यहाँ तो सब भेड़ चरावत है, तोहार सार के भाषा समझी नहीं। No, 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 no. Yadav family and fast food, Yadav family and फटाफट काम। ओ नाइस, वाह नाइस। माला भूख बहुत ज़्यादा लगता है, आज इधर नाश्ता करके मैं चलता हूँ, देखता हूँ स्वाद कैसा आता है इसका। मैं नाश्ता करके भर पेट खा के जाऊंगा। ओ वेटर, कम here बेटा, कम here. ये बता। का चाही? अरे चाही क्या, तुम लोग गंवार आदमी, कुठे जागला रे? तुम्हारे पास सेज है, वेज है क्या? सेज वेज? हाँ, सेज वेज। सेज वेज का होला साहब? ये यूपी का तुझ्या मायला गाँव वाला, ये साला क्या बोर्ड पे लगा रखा है? बोर्ड तो sir, Yadav family restaurant, veg non veg. ओ, वही वही वही, वेज और नॉन वेज। क्या है वेज नॉन वेज में? वेज नॉन वेज में साहब ये मंचूरियन वंचूरियन है। Who is the Manchurian? Proper Manchurian बनाने आता है क्या तुम लोगों को? ये सारे कैसे समझाई मंचूरियन? अरे साहब, खाने वाला वो गोल गोल आता है ना। ओ, जरा एक तड़का भड़क मार के ला तो, देखता हूँ यूपी का रेस्टोरेंट में कैसा मिलता है। ठीक है साहब। ठीक है, ये फटाफटा, अरे। हाँ, हाँ। जा मायला, हट। अरे हे साहब। का भइल रे? अरे उ सरवा विदेशी आइल बा। का? कहा तो सरवा सेज वेज चाही। बियाह शादी भई बने के सेज वेज का हेरत सरवा? पता नहीं साहब। नॉन वेज हेरत होए। का मालूम कहा तो एक ठे मंचूरियन ले, चटनी मार के दे दे। अच्छा, ये मांगत है का सरवा? वही मांगत है। ऐसे ग्राहक 10 रोज आवत है। ले मंचूरियन की चटना तगड़ी मार के एकदम दे दे। ये डाल के पका दे। तब हम कहीं सरवा काम अरे, ऐसे रोज आवत है चार ठे। अरे ओ वेटर, किधर मर गया यार? ये यूपी वाले यार कैसा रेस्टोरेंट चलाते हैं यार, मुझे समझ में नहीं आता है, भूखे मार डालेंगे रे। हाँ साहब जी, लियल जा। ओ नाइस। हाँ। ओ वेटर। हाँ साहब जी। What is this? Manchurian. ये Manchurian, what is Manchurian? My Mumbai is Andheri West, Lokhandwala special Manchurian plus butterfly. What is यार, यूपी वाले क्या रेस्टोरेंट चलाते बे? हाँ? अरे साहब, गोल गोल पत्ता गोभी मसाला Manchurian. Oh waiter, you are can go now. I am not interested in goal goal. Tell me. No, no. निकल, निकल, निकल। ओ, ए वेटर, कम, कम, कम। हाँ साहब जी। तुझ्या मायला दोबारा नेक्स्ट टाइम नहीं बोलने का। सुन। हाँ। अभी जाएगा, एकदम चांगला माल लाएगा, बटर मार के स्पेशल लेके आ, ठीक है? ठीक है साहब। नहीं तो इधर दोबारा दिखने का नहीं। क्या समझा? ठीक है, ठीक है साहब। समझा ना? लाई थी, लाई थी। यार, ये क्या भैया लोग भी कभी सुधर नहीं सकता है यार। सुनील भाई, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। आवा, आवा, और? एकदम बढ़िया बात है। एक प्लेट चाउमीन लगावा तो। बैठे भैया, आओ बैठे। अरे सरवा, राम बच्चन का लड़कवा हो का होई? तुझ्या मायला। ओए, मला काय सांगलो जरा, काय देखते इधर? पुढे सरका, घेऊन टाक। ए, तुझ्या आईला घेऊन दे भैया साले। जय। पुढे सरका। ठीक है भैया, ठीक है, जाती, जाती। ले भैया। ठीक है, ई बताओ भैया। हाँ। आई बहरवा के बैठा बा हो? पता ना यार, सरवा कौन हो, सुबेरे में से आके यार पका डले बा 2 घंटा, सरवा विदेशी दिदेशी, पता नहीं यार। अरे यार, वो तो रामपत के लइकवा है। का कहा? रामपत का लइकवा है। फिर से कहा भैया? अरे यार, रामपत का लइकवा, ओकर घर है ई बा। अरे उहे रामपत? हाँ यार। हाँ। हाँ। बस भैया, तू चाउमीन खा, हम देखत ही सरवा। अरे यार, ये यूपी के वेटर भी क्या अजीब है यार, कहाँ रह गया, मर गया यार वेटर। ले ले साहब जी, आ गए। एकदम मस्त चांगला माल लाई ली। वाह, वाह बेटा, वाह। पूरे प्रयागराज से लेके भदोही, आजमगढ़, बलिया, बक्सर, मिर्जापुर, छपरा, सिवान, कहीं ना मिली ऐसा माल। शाबाश, शाबाश। मुझे भरोसा था कि तुम लाओगे मस्त माल। बस एकदम खा मस्त से, खा के देखा, खा के देखा। वाह, अरे माला खुश कर तो यार बेटा, वाह। ठीक है साहब जी, खा, हम आई थे। वाह, गजब, मजा आ गया भाई यार। खाए के तो एकदम भाई साहब मजा आ गया यार। सचमुच में यार, ये भाई साहब यादव फैमिली रेस्टोरेंट यार ना, गजब, खुश हो गया। ओ बेटा, कम here बेटा, कम here. तुमने तो दिल जीत लिया मेरा। Come here. हाँ साहब जी, खा भैया। एकदम, एकदम बेटा, एकदम, एकदम गजब। ये बता, कितना पैसा हुआ? ज्यादा नहीं साहब जी, 2000 रुपया। 2000? अरे तो भैया, मलवो तो सबसे बेटर देले बाटी। प्रतापगढ़, बलिया, बक्सर, आरा, सिवान, पटना, गया, गोरखपुर, जौनपुर से भी बेटर माल बा। ओ। हाँ। ओए माला चूतिया, समझतो का तुला रे? 2000, 2000 रुपीज में पूरे मुंबई, मलाड, कांदिवली, बोरीवली, जोगेश्वरी, दहिसर, नालासोपारा, विरार, किधर खाएगा तू? किधर खाएगा? मैं उधर तुमको खिलाता है, मैं इससे बेटर, और पूरे फैमिली भर के खाओ। सर, इसी हरकत की वजह से मैं 10 साल पहले निगोद छोड़ चुका था। का कहा? निगोद? रमपत के पूत, हमें पता रहा तू राम बचन के दामाद हो। उठा, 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 उठा। ए मालिक। का भइल रे? अरे, हई देखा, हमरे पैसवा ना देते 2000 भाई। यही बिना कही थे विदेशी विदेशी के अंदर मत ले, ने किचाइन करते हैं, पैसा ना देते हैं सारे। अरे मर्दवा, ई विदेशी कौने एंगल से लगत है? ई तो रामपत के दामाद हो। दामाद हो? हाँ। आज मेहमान हो, डिस्काउंट कर दे दे। अरे मेहमान नाहीं मर्द, सही से देखा, रामपत के लइकवा नाहीं हो? हे भैया, हमके माफ कइ दे, जाना, हम बम्बई से काले उतरे और चला आए। हम कहे रच के हमहू इंग्लिश उंग्लिश झाड़ी, देखी बोल लेत है कि ना, जैसे बाकी लोग बोल लेते हैं ना आए के बाद बम्बई से। यहाँ तो सब भेड़ चरावत है, तोहार सार के भाषा समझी नहीं। अरे भाई। No, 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 no.